तुम कितनी खूबसूरत हो, ये मेरे दिल से पूछो। तुम्हें कोई हक नहीं बनता कि तुम इतनी खूबसूरत लगो। अरे ऐश्वर्या राय, कितनी खूबसूरत लगो। मुँह धोई के आ पहिले पानी से, तब पता चली कितनी खूबसूरत लागत बाटिउ। क्रीम पाउडर लाली लिपस्टिक पोत के बैठ गए बाटिउ और कहत बाटिउ कितनी खूबसूरत। बैठे बैठे नौटंकी देखावत बाटिन, नाटक करत बाटिन। अम्मा, तू मानो चाहे नाही, हम कुछ कुछ ऐश्वर्या राय के जैसे लागित हन। काहे कि हम कुछ उल्टा सीधा नाही कहा चाहित बाटेन तुहका, ऐसे नीक बाटे कि आपन मुँह बंद रखो। तू का जानो अम्मा हीरोइन का, तू तो कब्बो पिक्चर देखबे नाही करतिउ, तो कैसे जानो कि ऐश्वर्या राय के हुए? हाँ, हम कहाँ जानित हन केहू का? काहे हो, अब तुहिन बताओ, हम कुछ कुछ ऐश्वर्या राय के जैसे लागित हन ना? देखो, देखो, दहिजरवा के पूत कलुआ का, केतनी हँसी आवत बाटे। काहे हो, काहे कवहरियन मुँह घुमाई के बैठ गयो, बताओ ना। भैया के तो आइ गए आफत। हम तो यह सोचित बाटेन कि हम कही का दादा। आओ। अरे, हम ई कहत बाटेन कि एमा कहे वाली कौन बात बाटे? तू तो पूरी की पूरी ऐश्वर्या राय के जैसे लागत बाटिउ। हाय दैया, हमरे तो शरम लाग गए सुन के। रहो यहीं दोनों जने, यहीं हँसी मजाक करो, एक दूसरे के तारीफ करो, हम जाइत बाटेन। ऐसन ड्रामा हियाँ मचाए बाटे तोहरे दोनों जने कि हम देख के कचाई गएन, ऊबि गएन। थोड़ी देर घूमे के बाटे तो घूम लियो, नाही तो आज घरे चले का है। हम नाही जाबे घरे। काहे के मारे आए? जिंदगी भर यहीं डेरा जमैबू का? हाँ, तो जब तक है तब तक तो रुकबे करब। घर में का धरा बाटे? वह चूल्हा चौका, गोबर सानी, कंडा, कपड़ा लत्ता, बर्तन कुर्तन, झाड़ू बहारू। तुहका तो का बाटे, हियाँ से जाबू, आराम से खटिया पर पड़ी जाबू। हमें तो करे का पड़त है ना काम, सुबेरवे से शाम तक वहीं भिड़ा रहा कामे मा, आराम नाही मिलत। हम तो नाही जाबे। हियाँ ना कोनो काम करे के पड़त है ना कोनो धाम, बढ़िया से भंडारा में खाए के मिलत है नीक नीक, और आराम से घूमो टहरो और खाओ, ना केहू के हाय है ना केहू के किचकिच, बढ़िया से रहो मजे से। एकर मतलब तू नाही जाबू? हम कुछ और कहे बाटेन का? ये तो कहित बाटेन। बार बार एक्के चीजिया कही का? चलो ठीक है, ना जाओ तू, यहीं रहो, यहीं आपन डेरा डालो। बेटउआ, इनका यहीं रहे दियो, घूमे अपने मन के। तो कब्बो आयु ना घरे, देखाए ना पड़ियो, कुंभ खतम होइ जाए ओकरे बदियो ना आयु। अइबे, काहे नहीं अइबे? नहीं, तोहर कोनो जरूरत नहीं बाटे घर मा। काहे? काहे कि घर मा तोहर कोनो हक नहीं बाटे। ऐसे कैसे हक नहीं बाटे? बियाह कइके आए बाटेन, कोनो भाग के नहीं आए हन जौन कोनो हक नहीं है। हक बाटे। आओ, अपने मन मा बुदबुदात बाटिउ आए। अरे मुँह के बाहर बोलो, हमहू सुनी। हम कहित बाटेन हमार हक काहे नहीं बाटे? बियाह कइके आए हन, कोनो भाग के नहीं आए बाटेन जौन कहत बाटिउ हक नहीं है। ए भैया रोको, नहीं तो दुई का दोनों जनी यहीं भिड़ जइहैं। हम तो सोचित बाटेन कहूँ यहीं दंगल ना शुरू कइ दिए। भैया, ए भैया, भैया, अरे भैया, तू कहूँ कोमा मा तो नहीं चला गयो दादा, जौन बोलत नहीं बाटे हो? का है? अरे हम कहित बाटेन, कुछ करो। का करी, ये दोनों जनी हमेशा बात बात पे लड़ही लागत हिन, हम केतना देखी। थक गएन हम ससुर, दोनों जनी का समझावत समझावत। हाँ, थक गयो दादा, बियाह करे मा तो खूब नीक लाग है, अब ई सब के झेली? अरे अब काव कही हम, हम तो फंस गएन। हम नहीं जाबे अबहीं, चले का हुआ तो अबहीं चलो, नहीं तो फिर बाद में आयु ना। हम अबहीं नहीं जाबे। बेटउआ। का है? समझाए दियो अपने मेहरारू का, हमरे मुँहे ना लागे, नाही तो नीक ना होई। चली चले चुपचाप घरे। ज्यादा हमरे मुँहे लगिहै ना, पटर पटर जुबान चलइहै ना, तो मुँह पकड़ के ऐंठ देबे। सुन लियो कैसे कहत बाटिन तोहर महतारी, कहत बाटिन मुँहे ऐंठ दियब। अब तू कुछ ना कहबा, तोहर जुबान नहीं फूटे कि अम्मा काहे यही मेर कहत बाटिउ। अरे तो तनी तुहिन चुपाई मार लियो, ओतना देर से अम्मा के मुँहे लाग बाटियो। ससुर 2 दिन के ताई कहि के आए रही कि चलो घूमे का है, महीना भर नकचाए जात बाटे। अबहियो तोहार पेट नहीं भरा का? बहुत घूम भयू, अब चलो। बेकार मा अम्मा के मुँहे लाग बाटियो, पटर पटर जुबान चलावत बाटियो। जितने हम नहीं बोली, उतने तू हमरे मूड़े पर चढ़ी जात बाटियो। तोरे शर्म नहीं लागत? घूम तो भयू, अब और का घूमे का रह गए बाटे? जबरदस्ती कई जात है का? अपने मन के करबू? जब होई तोहार मन तब जाबू, जब मन ना होई तो ना जाबू। तुहिन हियाँ अकेले घूमबू का? आज तो भैया भौजी का बहुत सुनाई दिहिन दादा। बेचारो हमार भौजी अकेले पड़ी गईन। ई मेहरारू जब से आए बाटे हमरे जिंदगी मा, हमार जिंदगी बर्बाद कइके धइ दिहिस। एकरे रहते हमार सुख से एको दिन नहीं बीत सकत। ए भैया, भैया बस करो, अब बहुत होई गए, बहुत सुनाई दिहो है भैया, अब रहाई दियो। नाही रे कलुआ, जब तक सुनाओ ना तब तक एकरे बुद्धि मा कुछ घुसत नाही। जब तक नीक से बोला, नीक से रहो, तब तक ई मेहरारू खोपड़ी पे चढ़ी चली जात है। अच्छा ठीक है, ठीक है, जौन होई गए तौन होई गए, अब बात का खतम करो। ए बेचारा चुपाई मार के खड़ी बाटिन, कुछ नहीं बोलत बाटिन, तो बड़ी मुश्किल से आज तो हमार बेटउआ कुछ बोला है। ई कलुआ के बड़ा पीड़ा होत बाटे ना, जौन बोलत हैं। रुका रहे, अब्बे हम कलुआ के बताई थन। काहे चुपाए जाए? चुपाहिन का नतीजा हुए आज, जौन आज भोगत बाटे। पहिले से जो बोलत डांटत होते ना, तो इनके इतना जुबान ना चलत कुतुर कुतुर। अरे अम्मा, होई गे फिन, अब रहा दियो बोले का। चुपाई मार के खड़ा रहो, जब होत है तब बीचे में पिटी पिटी बोले लागत है हो। ना बात का समझो ना कुछ, बस बीचे में अपन टांग अड़ाई दियो। हाँ तो चुपाई जाओ कलुआ, बोल लिए दियो ई मर्द का, जौन आज बोले का बाटे ना, तौन बोल लिए। अपने मन के कुल भड़ास निकाल लिए दियो, चुप ना करवाओ। हमहू देखी तना आज ये कितना बोली हैं। देखत बाटे कौन मेरे बोलत बाटिन, कैसे इनका जुबान चलत बाटे, और तू कहत हो चुप रहो। न का भाई हमरे बाती का कोनो असर, ऐसे मेहरारू तो कहूँ ढूंढे से न मिली है। का करबो बेटउआ, तुहिन चुपाई मारे रहो। अरे दादा, अब का बताई, हम समझिन ना पाएन पहिले, नाही तो हम बियाहवे ना करित। भौजी, चलो घरे, घरे चले के तू तैयारी बना लियो, छोड़ो ई सब। हाँ, हाँ, घरे तो हम ना जाबे। तो जाओ, यही गंगा में डुबकी लगा लियो, जाओ, जा कूद के मरी जाओ, जाओ, डूबी जाओ, जाओ। अरे भैया, ई तू का बोलत बाटे हो दादा, चुपाई मारे रहो। हाँ ठीक है, जौन तू चाहत बाटे हो ना, तौन हम करे जाइत बाटेन, लेकिन जाए से पहिले हम बुलाइत बाटेन पुलिस वाले का, और उनका हम बतइबे कि मेढक जैसे हमार पति और ई गेंडा जैसे हमार सास, दोनों जने मिल के हमें टॉर्चर किहिन है। यही नाते हम साहब मरे जाइत बाटेन। तोहरे दोनों जने का जेल के चक्की ना पिसवाए ना, तो हमरो नाम झिनका नाही। तोहरे सब यहीं रुका रहो, हम जाइत बाटेन। अरे बेटउआ, रोको उनका, रोको। अरे अम्मा, अब का बताई, तोहरे चक्कर में हम कह दिहन ओका इतना, नाही तो हम कब्बो कुछ कहते नाही ओसे। अरे तो इतना कहे के चाही का? थोड़ बहुत कहे का चाही, सुने का चाही। तू तो एकदम से सुनौते रह गयो। जाओ जल्दी जाओ, रोको ओका अब। अरे अम्मा, हम उनका न संभाल पाई, वो हमरे बस के बात नाही बाटी। चलो तू हमरे साथे। अरे हम ना जाबे दादा, हमका वहीं पुलिस वाला मारे लाग तो। हाँ, तुमका आपन फिकिर बाटे, हमार नाही। अच्छा चलो चलो। अरे दादा, कुंभ तो बहुत महंग पड़ी गए। बेचारो हमार भौजी, देखी कहाँ गइन। रही जाओ, हम तोहरे सबके बताई थन। तोहरे दोनों जने महतारी पूत जौन सुनाए बाटे ना हमका। ए पुलिस वाले भैया, ओ पुलिस वाले भैया, ए पुलिस वाले भैया, अरे देखो तनी, हम पानी में डूबे जाइत बाटन, हमें बचा लियो दादा, ये महतारी पूत के चक्करे मा। अरे बेटउआ, रोक, रोक, जो पानी में घुस गए ना, तो जान लियो, अपने सबके जीव के आफते आई जाई। का करी अम्मा, हमार तो बुद्धिया नाही काम करत बाटे। ए दहजरा के पुतवा, तोहरे बुद्धि के काम करत करत वे डूब जइहें, घुस जइहें पनिया मा। ए छिपकली, अरे दादा, ई का हम बोल दिहन? ए दुलहिन, अरे दुलहिन, रुकी जाओ हमार दुलहिन, रुकी जाओ, रुकी जाओ हमार पतोहिया। देखो भतार काटिन का, वैसे कब्बो नहीं कहतिन हमार पतोहिया, और आज कहत बाटिन हमार पतोहिया। कौन पतोहिया? केकर पतोहिया? मर गया तोहरे खातिर तोहर पतोहिया। अब हम तुहका सीधे जेलिया में पहुँचइबे। अरे दुलहिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब का करी, कैसे तुहका मनाई? हम तो हंसी के मारे कहत रहन। अरे आई जाओ हमार रानी, हमार करेजवा, आई जाओ, आई जाओ। वाह रे नास कटऊ, अब कहत बाटे हमार रानी। अरे रानी नाही, नौकरानी। घर भर हमका नौकरानी बनाई के छोड़ो। अब जो थोड़े सोचन कि मन बहलावे के ताई कुंभ होई आई, तो यहू खून पी लिहो। अब हमका पानी में घुसे से केहू नहीं रोक सकत। हाँ, हम डूबिन के रहबे। बस पुलिस वाले भैया का अगोरित बाटन, उनका तोहरे सबका करतूत बताई देई, ओकरे बाद हम घुसी, हम डूबी। अरे हमार भौजी, हमका छोड़ के कहूँ न जाओ, तू चली जाबू तो हम कैसे रहबे? अरे हमार कहे के मतलब सब जने, पूरा घर भर। सिचुएशन चाहे जैसे भी हुए, जैसे हम कुछ बोली थन, वैसे भैया पट दे घूमत हमरे ओरी। हम कूदित बाटन। अरे दुलहिन रुकी जाओ दादा, कैसे रुकबू? हम का करी? बताओ हमें, तू कैसे मनबू? जौन तू कहबू तौन हम करबे। हाँ, अब हम रुकबे नहीं करब। अरे दुलहिन, मानी जाओ, मानी जाओ, मानी जाओ, हम तोहार हाथ जोड़ी थन, गोड़े गिरी थन। गलती होई गए हमसे, मान जाओ, मान जाओ दुलहिन। अरे दादा, हम चक्की में आटा नहीं पीसबे दुलहिन। देखो बुढ़िया का, हमरे मरे के चिंता नहीं बाटे इन्हें, अपने जेल जाए के चिंता बाटे। रुकी जाओ तोहरे सब है, अब्बे बताई थन। हम जाइत बाटन, हम कूदी थन। अरे रुकी जाओ, दुलहिन, रुकी जाओ। अरे भौजी, छोड़ के हमका ना जाओ दादा, ना जाओ। ठीक है दुलहिन, तोहर जब तक मन कहे तब तक तू रहो दादा, बादी में हमार बेटउआ आए के तुहे लइके जाई। ऊ तो हम रहबे करब, लेकिन ओकरे अलावा औरो कुछ चाही। बताओ, बताओ, का चाही तुहका? तोहरे खाता में जौन 10 लाख रुपया बाटे, ऊ हमें पूरा पैसा चाही। 10 लाख? हमरे खाता में 10 लाख रुपया बाटे का? ई तो हमहू नहीं जानत रहन। अरे कलुआ, हम तो झूठे कहत रहेन कि अम्मा के खाता में 10 लाख रुपया बाटे, लेकिन ये ओका याद किहे बैठी बाटिन। अरे भैया, कहूँ अम्मा ई ना कहि दिए कि नाही बाटे, तो वहीं गड़बड़ होइ जाए। कहो बेटवा, हमरे खाता में 10 लाख रुपया बाटे का? अरे अम्मा, है नाही, हम उन्हें झुठुआए रहेन। तुहूँ दहजोरा के पुतवा गजबे बाटेउ, हाँ नाही तो। अरे अम्मा, अबहीं तू बात का संभाल लियो, कहि दियो कि हाँ ठीक है, ठीक है, बाद में उनका समझावा जाई। अबहीं तो वे मनिहे नाही कुछु, कुछु सुनबे ना करिहे हमरे सबके बतिया। कौन सलाह होत बाटे, जल्दी बताओ, नाही तो अब्बे हम कूदित बाटेन। हाँ रुकी जाओ दुलहिन, दिहन, दिहन तुमका 10 लाख रुपया दिहन। कोनो धोखा तो नाही बाटे? नाही, नाही, कोनो धोखा नाही बाटे। अबहीं हम 2 दिन और रुकबे, ओकरे बाद 25,000 के साड़ी हम देखे बाटेन, उ साड़ी हम लेबे। अब ई कुल हमार शर्त मंजूर हुए तो बताओ। अरे तुमका 25 काहे का, 50,000 के साड़ी हम लइ देबे, लेकिन तू आओ, ऊपर आओ महारानी, आइ जाओ देवी। हाँ तो ठीक बाटे, हम आइत बाटेन। अरे दादा, हमार पतोहिया आई गईन। 10 लाख। अरे भतार काटिन, नकुनिन चना तो तू चबुआए बाटिउ। अरे हमार रानी। 10 लाख पहिले, रानी वानी बाद मा। भैया, अब कहाँ से देबो 10 लाख? भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।